सखी लाले ब्लाउज पे लाले सड़िया, सखी लाले ब्लाउज पे लाले सड़िया, हमर पियवा चलावे डीजल गड़िया, हमर सैया चलावे डीजल गड़िया। जानिउ बहिनी लोग, ई गनवा हम कहाँ सीखेन है? अरे, हमरे गउँवा में जौन फुलनहा अम्मा नाई अहीं, उन्हीं के बिटियवा के बियाह रहा है। अरे, कम से कम ई आठ दाईं डिजउआ पे गनवा बाज होई, बस हमें याद होइगे। ई गनवा एतना दाईं हम सुन लिए ही कि हमरे जुबनिया पर हरदम इहे गनवा दौड़ दौड़ी आवत है गावे के। कहूँ बहिनी बनवारी के समनवा जो गाई दीते ना तो छच्छा काल होई जातिन, जरी जातिन एकदम। काव कही ले बहिनी, अगुवनिया हुए के पहिले बरतियन घरतियन में मार होई गे है। उन्हन कहे बरतियन है कि हमार गाना चली, और घरतियवे कहीं कुल गाना नहीं चली, अपन चलो हाल देना, अगुवानी करो। गए रहन बहिनी हमहू अगुवानी देखे। गए रही न बनवरी, वही बीच में कूदत रहिन है बरतियवन के। हम कहन चला नहीं, वही माई ठुक उठबो तू। देखाए नाई परथिन बनवारी अबहिन, कहि के आए न कि हल देना आओ, चलो पकड़ाई दो, वहाँ कंडिया ठड़ियाई देई, पानी बूड़क दिन होई गे बा। देखाए नाई परत है, इनके घरे उनके घरे घर दुआरिया देत होइहैं। चाह पानी टोस दई के आए न कि हल देना खाई के आओ, लेकिन देखाए नाई परत है। केका वहरिया ताकत हू हो? तुही के ताकत है और केका ताकब? अरे हम कहन भाई के जाने अपने सखी सहेलर का इंतजार करत हो। हाँ, अपने घर जाने हो, जैसे तुहें मिलत भेटात सखी सहेलर सन इतना जून होई आवत। कहि के आए ना कि चाह पी के हल देना हो। अरे तो चाहवा जरत नाई रहा है, जब ठंडाई गया तो पी के आए ना। इतना टेम्परेचर गर्मी होत बा कि हाली ठंडाते नाई रहा। लाओ, हाली इतना टेम्परेचर गर्मी होत बा कि ठंडाते नाई रहा हाली। अबहिन छुपहू बा भिटौरवा। अरे तो आजे छुपबू? अरे आज कैसे छुपब? पाँच छह रोज के गोबर कुरियाए है बे नहीं भरब झउआ में, लाए लाए फेंक दियो, 10-12 झउआ होई, वही छुप देब। लाओ हाली हाली ठड़ियाई ली, गाँव में सबसे आगे हमार काम रहत रहा है, कुल काम सबसे आगे हम कैली, बाकी न्योता करे जाए के नाते कुल काम पछड़ गया हमारो। ललका दखिनहा अपन कुल छोप छाप के किनारे करी हैं। अरे तो का करे न्योता करे गई रही हुए, और गईलो रही हुए तो दुई रोज में पलटी आवे के चाही, गई हुए तो चार रोज लगाई दी हुए। का कहो, फिर से कहो तो, कान कैसे के घर के मर्द हैं कि मेहरारू ना रहे तो सारा काम सहेज लेती, न तू है निकम्मा यस। अरे तो हम घरा रखावत नाई रहे न, भैंस गोरू देखत रहे न, और काव कैली भाई? काव कैली? खाए खाए जाए बर्तन रहा तै जूठ कह के हर बार फेंके रही न, और इतना बयार बात रहे, कुल कराई के बाजा भय रहा है, आए न बिहन है तो कुल रगड़ रगड़ माजे न है। हऊ बड़की जिज्जी मानो लागती हैं, जाई नजदीकवा देखी। अरे बड़की जिज्जी, संभार के भिटौरे उटौरे चढ़ा करो, नहीं पता चले खसकिया वही पर से। अरे ललका बहिनी ठीक कहती हो, लेकिन हमरे अलावा ये कुल काम करी के? और कहो यहरिया कहाँ? अरे ललका आई गेहू, बड़ी नीक लागत हू तू। आई गेहू तो तनिका हमार सहायता करवाई देती हूँ, ये हाली हाली कंडिया मोटकी पकड़ाई देती, ठड़ियाई देती। तू कहाँ लूटे जात हो? कल्लम पकड़ाओ हाली हाली, नहीं पकड़ के फेंक दे तुम्हें अब्बे हम। ललका नीक लागत ही बहुत, हम पूछ लेते हम कैसन लागत है तो तोहार अँखिए धीरा फूट जात है। अरे तुहुक तो कही थे नीक लागत ही हूँ, इतना बरतिया में जात रहू तो कहत नाई रहन जब तैयार भय रहू कि मोटका तनिका तू पातर होती तो नीक लगती हूँ। नहीं नहीं रहे दे, तू खाली कमी गिनावत दाई है हमार, अक्को दाई कहत है कि हाँ अक्को तारीफ की हो आज तक। अच्छा देखो भाई, रिसिहई ना परो, शांत हुई जाओ। तुहसे भले नाई कहित कि जौन बा नीक लागत हू, बकिर पूरे गाँव में जाओ पूछ आओ, हम सबसे कहित हमरे मोटकी केतना नीक केउ हइये नाई है। पूरे गाँव में कहते तो हमसे काहे नाई एको दाई कहते हो? अरे अब तुहसे नाई कही तब का तुहसे कही, बकिर पूरे गाँव भर में जा पूछ आओ केहू से, हम केतना तारीफ तोहर करी थे। पूरे झनकुक बप्पा, अरे हमसे एको दाई कहते हो नाई तो भाई हम का जानी हम। अरे ललका से पूछ लियो चाहे। हाँ जिज्जी, कहत हिन तो कि हमरे मोटकी बहुत नीक लागत ही, बकिर मुँहा बंद किए रहे तब। मुँहा बंद किए रहो, पहले अपन चलवा तो देख लो काहे बोली थे। ललका भाई देखो मोटकी गुस्सान बे, तू और आगी ना लगाओ। काओ आगी बड़कनू, जौन सही बात बा उहे तो कहते ही, जौन कहे हो तौन कहत ही। अच्छा तो जैसन माहौल देखो वही हिसाब से बात करे के चाहिए। अब तू कह दो नीक लागत हो, बस शांत हो जा, गुस्सा नहीं बा। अच्छा हे जिज्जी, चौराहा चलत रहन, चलबू का? हाँ काहे नहीं चलब, लाहो बनवारी कुछ पैसा वैसा दियो जाए, मुँह कुछ खरीद लाई। भाई देखो कुल चीज कहा करो, पैसा वैसा के बात ही ना हमसे करा करो। अबहिन गन्ना कट के गए बा, पर्ची भजा नाई बा, पैसा कहाँ से हुई? अच्छा ये बताओ, तुमसे पैसा के बात ही ना करी तो कैसे जाई करे? काहे बड़कनू, अबहिन तो कहत रहो जेका फुटकर लेओगे ते हमसे फुटकर ले ले चाहे जितने के। काहे हो ललका, आज तो लागत हो तू मरवे करा के छोड़बू। काहे बड़कनू? अरे उहे मेर तू चढ़ौती है उ। अच्छा हे जिज्जी, छोड़ो गुस्सा, आओ चली चौराहा पे। का करे चली बहिनी, एको पैसा हाथे पाते हइये नाई बा। अरे चलो तो का से हमरे लगा तो बा। चलो तब ठीक बा, चली ले।